कल कहत रहू ना, हाँ। चावल खतम होइ गया है? हाँ, हाँ। खतम होइ गया है ना? या धान, लै ला मूसर, अब 2 दिन खातिर चावल तैयार कइ ला, ओकरे बाद कल आए राइस मिल वाला, धान कुटवा दे, वाह? और ला ना मूसर, अब कूटा चला। 2 दिन खातिर चावल तैयार करा। हमसे ना कूटत बनी। तो अबे हमसे तो कूटत बने, तोसे ना कूटत बने तो घोटा ना बस यही। आई मम्मी रे। एका हैजा गाड़े कहे रहे टाइम से आ जाया, तो आयस नाही, आज हमका लेट हुई जाई। आज एका हम बताई थी, दिमाग खराब कर दिए है। इनहू पता नहीं कहाँ चला गया, सुबह छुछुआत है, अब वही चली जावे कि कहीं भी बताए चली गई है, दिमाग चाट। का रे, का होत है? अरे दादा रे, थकाई लाग गए। ए, जा गिलास पानी ला तो। काम करो, थकाई लाग गए सुबेरे से। जानता है? का? हमरे जीजी बर्थडे करता है, चले का, ठीक है? बर्थडे करता है? हाँ। के का है? अपने बेटौना के, और के का है? सरऊ हमार 5000 रुपया ले लेहन, देख नाही, बर्थडे करता है बेटवा का है। फिर तू बोलत हा? का करी, बोली ना जी। नहीं ना करे का बर्थडे? हाँ, पैसवा काहे नहीं दे सरऊ? अच्छा, तू छोड़ा, जा गिलास पनिया लाओ, प्यास लागी है। तोका कह रहे, उ साड़ी लावे के ना? तोसे हम ज्यादा ही पानी मंगाओ, तो हमको तू कब उधर बतावत या सुनात नहीं ना, कहा तोका, जा पानी लेके आओ पहले गिलास। जा लेके पी ले ना। तू का करती है? अरे हमका लेट होता, हमका जाके इलाहाबाद पेपर दे। पेपर दे? हाँ। तोका हम रोके रहे ना, पढ़े के नहीं रहे? हमका पढ़ाई का है। नाही पढ़े के है। कैसे नहीं पढ़े का है? कई दिन नहीं पढ़े के, नहीं पढ़े के, नहीं पढ़े के है। हमका पढ़े का है, पढ़े का है, पढ़े का है। हमका डीएम बने का है। हाँ, डीएम बने दे, तोका पढ़ाई लिखाई डीएम बनाए दी, और दूसरे भतार के चली जा, दूसरे के बतावत या हमको। हम उनकी तरह नहीं है, ठीक है? जानित कैसे यार, तू हमको जिन बतावा। अरे भूख लागे, जा खाना वाना ले आवा कुछ। आटा ना है, रोटी वोटी ना है बनाई है। तो जा तो पीस ले तू जाके का। हम गुड़िया रानी, वो जाता पिसिया है, डीएम बने वाली है। दादा रे दादा, हे देखा, हे देखा, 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 बहिने के इतना घमंड चढ़ा बा। और वो एसडीएम बन जाऊ तो हमका सही में 20 लात मार के भाग जा तू दूसरे के लेके तू। अरे तो भगा जाते हो, जो जाता पीसे का तौले से कहा था। तू आज जाता पीस के रोटी बना खेबू हमका। हम? हाँ। कबो नहीं। ना सुनबू? चाहे खा और चाहे ना खा, ठीक है? तू अबहीं पीस के खियाबू हमका। हम तो जा। पीसे उसे वाली ना यही। उठा ले घोटाना तो गोड़वा हाथ तोड़ डाउ तोहार मार के। हम ना पीसब, जाए घोटाना उठावा, जाए जा उठावा, ठीक है? तोका बतावत ही आज हम। हाँ, जा, जा। आए हमका बतावा, घोटाना उठावे चला है। इधर टेम्पुया वाला फोन लगाए, कब से नहीं आया है बिरामी गाड़ा। का कहे रे, बोलो? अरे मम्मी रे, ऐसे तू हमका मार प्या? नहीं तो आरती उतार। अरे मारवा तो वैसे मर जा भाई। नहीं, अपने मन के करबे तैं? नहीं, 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 जो कहा तू वही करबे हम। आम खोर। खाना कहा दे बतावत, यहाँ जो ना आटा ना पीसब। एक दिन आटा नहीं ना तो पीस नहीं सकतो का? जाता में हमारे हाथ में दर्द करी का? हाथ दर्द करे चाहे गोड़ दर्द करे। डीएम बनी है, डीएम बने के नशा लागी है, बतावत यहाँ। देखत यहाँ एक एक से बढ़ के एक भाग जाती है, डीएम बने जाती हैं। का हम भाग जाते हैं, क्या बतावत है? नहीं, हमका भरोसा नहीं ना, चला। चल, जल्दी, चल, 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 चल। हमारे माँ कलाई पिराए लागे, हमसे ना पिसाई हो जाता हो। कलाई पिराए लागे, कलाई पिराए लागे, बतावत यहाँ है अभी। जब नाटक करे तो नहीं जान, तो तब हमका का कहत रहू? वो तो थोड़े ना जान रहे, तू ऐसे मरबे। नहीं, तो ऐसे ना मार, निमिक सीखा ले, मारे वो से बतावत जा तुम, कहीं पैरे के लाठी ले, चल जल्दी चल, चल जल्दी, चल, चल, अरे चल नीचे। राय दे, हाँ। देखा दिया घोड़ा हचक दे भाई, घोटाना ना तो टेढ़ हो जाबो भाई। चले, चले चुप पे। जान ले हो तू। राय दे, हमसे ना पिसाई। सुन पहले, या बार जात, एका पीस। हमसे ना पिसाई। अबे हचक दे बहन। या देखा पापक परी के देखा हो, उड़त यहाँ फुलुल फुलुल कहि के। इतना पापक परी यहाँ। बतावत यहाँ कहानी, एका ऐसे नहीं पीसा जा। तो कैसे पीसी? बैठ हो बा। अब घुमावे का। अरे मम्मी रे, ये तो हमसे पिसाता ही नहीं है। खाबू? दिमाग तो हमसे पिसतो नहीं, हमसे कैसे पीसी? अरे मम्मी रे, हमसे ही ना पिसाई, चाहे पिसाई, चाहे ना पिसाई, ठीक है? मुँह तो ना चलाऊ आज के बाद? नहीं। अच्छा, ही ना पिसाए? नहीं। चल, एक काम पिसा ले, अब चक्की पर चल, खड़ी हो, खड़ी हो, चल दूसरा काम कर, चल, चल दूसरा काम। अबे, एक चक्की पिसा ले, ठीक है? हमारी नई नई साड़ी खराब कर दिया। वो साड़ी तो खराब पड़ी थी आज, घबरा आज, खूब कब होता ना, तो कहे दिन जोन कहिए, भाई, क्यों तू ढेर आगे जिन चलू, चलो। अब कहाँ ले जाता, हाँ? हाँ, बताओ तो कहाँ ले जाता है? यहाँ बैठ, बैठ यहाँ। पिड़वा दे जा। पेड़े नहीं, भुईं बैठा जाता, बैठ। ले धान। ई का धान का हो? रुका, हम बतावत है। कल कहत रहू ना, चावल खतम होइ गया है। हाँ, हाँ। खतम होइ गया है ना? या धान, लै ला मूसर, आ 2 दिन खातिर चावल तैयार कइ ला, ओकरे बाद कल चेकू आए, राइस मिले वाला धान कुटवा दे। लहना मूसर, आ कूटा चला। 2 दिन खातिर चावल तैयार करा। हमसे ना कूटत बनी। तो अबे हमसे कूटत बने, तो ना कूटत बने तो कूटा ना बस ये। आय अम्मी रे, हमसे ना बनी। बनी, बनी, बनाबो तो जरूर बनी। घबरा जिन, ऐसे ना मेहनतिया हो जो कबो धान गढ़त रहू बैठे बैठे। डीएम बनी है, डीएम बने के नशा चढ़ी है इनके। बाजार जाए मनसेधू कमाए कमाए जर पाक के ले आवे, अब बकायदे पढ़े लिखे हुर ले, हुर ले तो दूसर करे ले चल दे। कौन? वो कहा था कि हमका माफ कर दा, अब ना हम डीएम बनब, ना सीएम बनब, हम कहा था जाई कूटा कुटावा, अब जौन कहा ना, उहे बात मानब हम। आई गो औकात पे? हाँ। अब हमसे न लड़बो? नहीं, न लड़बे। पक्का? पक्का न लड़बे। चलो ठीक है, हम धानो कुटाए लेबे भाई, आ गेहूं पिसाए ले आओ। अब तू आराम से घरे में रहा, बनवा, खाओ, खियावा। ठीक है, ठीक है? खाओ, उहे करबा। हाँ, घरे में अपन घर दुआर देखा, कौनो डीएम, सीएम, पीएम, कीएम, कुछ भी पीएम होने कोई, कुछ कहो जिन हमका ई बने के आया। अब जान लो। कुछ ना कहबै। अब सिर्फ घरे में रह गया तो का? ठीक है, जाई। कहाँ जाबू? अरे, छत पे। का करे? जाते छत पे अचार फैलाए हैं ना, तो बारिश आवे वाले, तो जल्दी उतारे। जाई? जा। कामखोर मेहरारू। डीएम बनी है, डीएम बने नशा चढ़ी है, समझाए ना समझ में आवत हिंदी में। आवा, दुइ दिन मूसर पकड़ाए दे, तो सारा डीएम भूत उतर जाए। जानता है कितना तोहरे डीएम के, हाँ, बहुत मस्त। दाल चावल मेहरारू को। आवा, बनाए तोका डीएम।